अरे बाप रे दादा, ई तो पनिया ठरत है जैसे पूरा बर्फ। ए दखिनहा, का हो दादा, तोहार का बिगड़ा है दखिनहा, दखिनहा? कौन गलती कर आई है दखिनहा? देखो दखिनहा, ई तोहार आदत हमें नीक नाहीं लागत, जानू कि नाहीं? इतना सुन्नर सुन्नर अमवला जैसन बेथुआ जाम रहा हमरे केराई खेते मइहाँ, और तू गई हो उखाड़ लाई हो नहीं? ओका हम रखाए रहन कि नाहीं रखाए रहन भला बनाई का? ओ अंशु मांगे रही, हमें ओने दिए के रहा। और तू का उखाड़ के लेके चली आओ? पतोह है तो तोहर रोज नीक नीक बनावे चाही, खवावे चाही। ना खेत तोरे एक ठो पतोह आया है, और हमरे बरसीनी में से काहे गयो लाई उखाड़ के लेके आयो है? ये दादा, ये राम हो, ये मोरी माई हो, जैसे ही लागत है इनका अब दखिनहा से कौनो काम नाई है। यही लेन देन तोरिया मोरिया करबो कहो ललका दीदी, मने हम कौनो चीज तुहे नाई दिया थे? नेबुआ, अचार, खटाई, मरचा, सूखा मरचा, लहसुन, प्याज, कुल मांगे तो हमरे यहाँ पहुँची रहा थी। कहियो हम मना करेन तुहे कि हम नाई दिए बेटा? जब से तोहार पतोह आई है ना, तब से तू इतना भाव खाती हो, ऐंठी घूमती हो। क्यों तोहरे घर आवे बिना मरा नाई है, जानी कि नाई? हमें नाई पतोह आई, क्यों भतार काट हमरे दुआरा दिखाई गई तो देखो हम तेकर खरनी न बनाई दिहन तो तेही का जनी है। हाँ ललका जिज्जी, हमार पतोह जब से आई है ना, सबके दुरकुच्छी लाग गा है, जलन होई गा है हमरे पतोहे से। जानियो, नाई तो सभे हमरे घर आवत रही, उठत रही, बैठत रही। अहो, आज 15 दिन का दिन मराई गा, न बड़की जिज्जी आई हमरे घरे, न तू आई हमरे घरे। का आवे तोहरे घरे? तोहरे घरे आई जाओ, बैठी बर्तन माजत रहबू, बैठी साग काटत रहबू, बैठी आई पोछा मारत रहबू, बैठी कपड़ा धोत रहबू। कबो 10 मिनट तू बैठियो काम छोड़ के हमरे सबके लगे? आ एक बात जान लिया ललका जिज्जी, हमार पतोह ई कहत रहा, ठीक है, कि चली जाओ ललका काकी मइहाँ नीक नीक बेथुआ है, सुन्नर सुन्नर अमोला जैसन उखाड़ लाओ, तब हम उखाड़ के लेके आयन है। जानो हमार पतोह कही जाओ और उखाड़ ला तो और जाओ उखाड़ लाई। लेकिन एक दाई तोहे बताई तो दिया चाही, आज गए रहन अंशु बच्चे हियाँ, कहे कि ललका काकी लाई हो बेथुआ, हम कहेन हमार बहिनी, बताई दिहन कि नाई लेके आया है, भुलाई गए। और कैसे उनसे कह दी कि भतरा काटिन कुल हमार बेथुआ उखाड़ ले गई, तू ही ना उखाड़ के लेके गई, जाने पच्छू टोला के पूरब टोला मेहरारू भी उखाड़ उखाड़ लेके गई है, हम देखे ना अपने आँखी। और वहाँ मझिलकी तिवराइन बतावत रहे, झूठ नाई बोली है। अरे वही ना, मझिलकी तिवराइन तो ऐसन हल्लुक लगाई दे दूसरे कहिया कि तुमसे काव कही ललका जिज्जी, उनकर बात ही ना मानू, बहुत चुगलई नहीं, इतनी चुगलई नहीं कि काव कही, ऐसा दिल्ली तक बात पहुंचाई देती मैं। अच्छा ठीक है, अपन बर्तन माजो, हम चली था अपने घरे। नीक भई उखाड़ी लाइन इनका बेथुआ हम। हाँ, बहुत रखावत रही है। दूसरे महिया ताड़त रही है कोहड़ा, छपर देखत रही है, लौकी देखत रही है, फरत ना है एक ठो। एक लौकी फरिया, इन्हें लौकी बनावत दे दियो। करेला ताड़त रही है, कौनो बेरहा बाती रही, ताड़ते रही है। जरा जाए दादा, खांसी आवत है, पता नहीं कान का है। बर्तनवा माज लिया, ओकरे बाद चली देखी कुछ बनावे वनावे को तो बनाई नहीं, देखी बड़की जिज्जी का करती हैं। कलुआ दहिजरा पूत पता नहीं कान कहाँ गए, मेहरारू आए गए, दुनिया के लड़के मेहरारू आवत ही घरे बैठा रहत है। अब यह हैजा कटऊ, इनके घरे, उनके घरे, उनके घरे, उनके घर के पैंतरा काटत है। हरे झुमकी पर झुलनिया दिल बहारा छोटी ननदी, हरे झुलनी पर झुमकिया दिल बहारा छोटी ननदी, आपन पियवा ना देबई उधार छोटी ननदी, आपन बलमा ना देबई उधार छोटी ननदी। हरे मांगनी उमई जइहैं दुबराए छोटी ननदी, हरे मांगनी उमई जइहैं दुबराए छोटी ननदी, आपन पियवा ना देबई उधार छोटी ननदी, आपन बलमा ना देबई उधार छोटी ननदी। अम्मा, चहवा बहि गए। अरे हम सुबहिया बनाए रहन, तो बचा रहा थोड़े, कहीं दूध डाल दिहन, चीनी चाय पत्ती डाल दिहन, तो का देखेन तो हम कहेन लाव धई दी, होई जाए, फिरू बनाए ढारी, पी लिया, हमहू पी ली, तहू पी लिए। अम्मा, बप्पा नहीं दिखाते, कहाँ गए हैं? बप्पा तोहर गए होइहैं कहूँ, हमें पता नहीं है भैया, चाहे चौराहे बैठा हुए, चाय पकौड़ी कटत हुए, चाहे गिन्नी नगर हुए, चाहे गौरा चौकी हुए, हो कहत रहे आज अंशु घरे जाबे, पता नहीं उन्हीं खियाना गए हुए। कल्लू, आया माई रे। का भरे कलुआ? का भरे? अरे, उ डेराई गए। मम्मी, हम आराम से बैठा रहन, तू आई के हमरे मुड़वा फटवा धई दी तो हम डेराई गए। अब देख लियो हमार जीजी, हमें काहे नहीं चाहिए, आए के अपने बड़की अम्मा के लगे बैठा है, तनिको इनके शर्म हया है नहीं। दुनिया के लड़कन के मेहरारू आई जाती तो लड़के घर नहीं छोड़ते, बैठ रहते मेहरारू रहिए। और ये भिनौखा में उठे है, चाय तक नहीं पीन हमार जीजी, पता नहीं कान कहाँ गायब रहे। जानियो, ओहो, ये जो नहीं तो देखी तो तोरे के बैठा है। ये मेहरारू बिल्कुल शौक है नहीं हमार जीजी। भला भय नहीं के काव कहाई, लेकिन हाँ तोहरहू कौनो एको परसेंट बुद्धि है नाहीं। भला भय नहीं के, लड़िका हरदम घुसरा बैठा रही घरा मइहाँ। अब देख लियो बड़की अम्मा, ये सोचे कि घर ही रहे कल्लू, कहूँ जाए ना, और जब कल्लू घूमे टहरिया है तो कल्लू घर मा रह पइहैं? नहीं रे कलुआ, घूम टहर तो जैसे पहले घूमत टहरे तैसे अबहीं घूम टहर। ए बड़ी काम काजी ही तो घर के काम करे आपन। जाओ बड़की जिज्जी, जब तू ही कहा थी तो जाओ, मुँह नहीं बोलब, चाहे दुनिया में घूमे टहरे। देखियो भैया लोग, हम पहुँचे नहीं पाएन, यहाँ पहुँची है दखिनहा चाय पानी पिए के मारा। का हो ललका जिज्जी, तू तो जात रहू बरसीन काटे। काट के लइका आयन धरियन, बड़की जिज्जी से बिना मिले तो हमरे चैन रहत नाहीं है, का तू जानत हऊ? जब तक पतोहिया ना आए तब तक तुहू आओ मिले जुले रोज भेटाए, और जब पतोहिया आ जाए तो दखिनहा नाईं तुहू घरा रखाए आओ। नाहीं हमार जिज्जी, हम दखिनहा होई जा, तू जैसन बात करती हो। अब जिज्जी चाहे जौन कहो, ठीक है, लेकिन अब का करी हमार जिज्जी, तनी वन्हे सौंप दिए घर दुआर ठीक ठाक से करत धरत देख लिए, धीरे धीरे उनहु पारंगत होई जइहैं, तो आपन करिहैं तो हम आपन टहरब घूमब। नहीं नहीं, तू उन्हें पारंगत करो। बैठो ललका, चाय पी लियो। अरे जिज्जी, खौल खौल के चाहवा बौराई जाई। चाय हम नीक के पकाई थो, चंपा चमेली नाईं, वैसे नाहीं, एकदम ही पाक बस उठाई दे दिहन। वही पनियाही ना आवत है कि तो दुधाई ना आवे, जानियो। तो हम नीक के पकाई ली थे, तब चाय दियई थे। अरे हमार जिज्जी, चंपा चमेली की बात ही ना पूछो। खाना जौन मैं बनाई देती कि खाए की इच्छा नहीं कहत है, कहू ना हमार जिज्जी मनीष के अम्मा से। है नहीं, उनका अम्मा चार ठो गारी दे हैं। खाना बनाई दे हैं हमार जिज्जी, रोटिया उटिया की जैसा लागत है आरी से काटे के पड़ी। भाता वाता जौन मेर मड़गिल्ला मड़गिल्ला बनाई देती, काव कही दलिया उलिया ऐसा खिटपिटिहन खिटपिटिहन बनावत ही कि छुए जीव नहीं कहत। अलुइया अलुइया हम तो कही थे जिज्जी से नीक भरता अगर भूज कहिया नून मरचा लहसुन का चटनी पीस के शायद बनाई दे तो पेट भर खाई जाए, लेकिन उनके सादी सब्जियां नहीं छुए की इच्छा कहत है, जानियो। अरे जिज्जी ताई, हम ऐसा गए ना, तब मनीष का अम्मा कहे कि चाय पी लियो, बैठ ही गए और चाहवा आए, मनीष का अम्मा पिए चाहवा। और हमार जिज्जी हम ऐसे चुप्पे से बगलिया धई लिहन। ओकरे बाद यार वार देखे में बहाई दिहन नहीं बाबा के खेता में, जानू नाई पियन जिज्जी, तनिक भर नहीं नीक रहा। आई चुप रहो बहिनी, देवालन के कान होता नहीं, मनीष का अम्मा चार गारी दिया है। देखत हो कितना गरियावत ही पतोहन का।